झुमका झुलनिया दिहा दिहा करधनिया वही नगिनिया के ना, हो नगिनिया के ना, दिलवा दिहा ना ये राजा साउतिनिया के ना, दिलवा दिहा ना ये राजा साउतिनिया के ना। दिहा माला मालिया, दिहा माला मालिया चाहे दिहा पायजनिया कुलछिनिया के ना, कुलछिनिया के ना। दिलवा दिहा ना ये राजा साउतिनिया के ना, दिलवा दिहा ना ये राजा साउतिनिया के ना। बड़की अम्मा, बड़की अम्मा, बड़की अम्मा। अरे बड़की अम्मा। अरे का होइगा बड़की अम्मा चिल्लात है सब? बताओ भी, पिंकिया, का होइगा रे? हाँ, बड़की अम्मा, चला वहाँ, लल्लू भैया का केहू मारत बा। हाँ, केहू मारत बा, चला बचाई ले। हाँ, हाँ, झगड़ा होइगा, झगड़ा बहुत कस के होइगा। आहि रे मोरे मइया। चला देखी थे, देखी के मारत बा। अब्बे बताई थी ओके, अब्बे आज ओके करनी बनाई दियब हम। ओके बहिन महतारी के छोड़ब न हम। देखी कि हमरे बच्चे के मारता है। आज तो ओके हम कौनो गत न छोड़ब आज। अब देखी थी, देखे, हमरे बच्चे के मरी है। ए, रहि जा, रहि जा, हम आइ गए हैं। सुट्ठे छोड़ दियो हमरे बेटा, बताइ दी थे। हमें नाती छोड़ो, छोड़ो जल्दी से। आइ गयो, आइ गयो। हम जानत रहेन कि तू अउबू दौरी दौरी। अरे उ बाटइ ना, चुंगलहिनिया, पिंकिया जौनी बाय। गई रही दौरी दौरी तू का बलावइ। काहे ना जाए, काहे ना जाए? तुम्हरे नातिन मार डाओ, केहू जाए ना बलावे हमका, हैं? कैसे तू मारत हो? हटाई लियो हाथ सुख्या, नहीं तो जान लियो, हमार तोहार इतने में भलमनसी बाय, नहीं तो तोहार हम एको करनी छोड़ब ना, हम बताई दी थे सुखे, समझे नहीं? आज तक का हम तोका बहुत मानत रहेन हैं। झिनकू बप्पा, झिनकू बप्पा चोरी चोरी तोका हम चाय आए, पकौड़ी आटे, खाना आए, माठा आए, दूध आए, दही आए, दे दियत रहेन हैं खाए का। अब आज तो हमरे नातिक तू मारे दौरा हो, तोहार इतनी अख्तियार होई गए बाय, तोहरे ऐसी तैसी। अच्छा, हमका ऐसे फ्री में खवाई देत रहू का? तोहरे खेते में जौन कौन टहल रहत रही, सबसे पहिले सुखेन के याद करत रही हो। सुखे भैया एका करवाई दिया, सुखे भैया वका करवाई दिया, उ दिना भुलाई गवा, भुलाई जाबे करबू अब। जब तू कहती हा, तो हमहू कही थेन। आ हाँ, आज के बाद हमार तोहार रिश्ता खतम। एका तो जाने के कोशिश न करबू कि काहे के मारी थेन। हाँ, हाँ, कइ दिया खतम। बांधे बनिया बाजार नाई लागत। का हुआ तू न करबा त केहू करवा ले नाई ना। न तू फ्री में करत रहा। और जौन है बतावा तू काहे हमरे नाती के हाथ लगाए, तू बस ये तना बताई दिया, नहीं तो जान लिया कि आज बहुत बिगड़ी जाए आज और। दादी, हमका थक्के दादा मारे ले। बताओ, हमार नाती मखाए मखाए रोवत बा, जल्दी से रोवत नाही। जानो? अरे, तहार नाती दूध के धुला बाई ना, ये देख लियो हमरे बेटवा का हाथ, देख लियो। और पिंकू, हरिया। बड़की अम्मा, हमार हाथ तोड़ दी लल्लू, मैं बहुत तोतलात बाय। अच्छा, बिना कौनो अनुवादी के, यस होई नहीं सकत कि हमार नाती तहार हाथ तोड़ दे हुए। और तू ऐसे बड़ा हयो, नाटा भरे के हयो, बाढ़त नहीं हयो, तो का तोहरे कौनो जोर जांगर नहीं ना? तू नहीं मारे ओका बाल भाई, तोहर हाथ किंची लाग गए, का जनी लाग गए कि भगवान जाने पेखन बनाए हो। बाप बेटा वो सब वैसे तो हो, कुल खानदान में तोहार वैसे बाय, नखरहा। बस भौजी, बस, अब अपने हद मा रहियो, एका जाने रहियो। बताओ, एके हाथ टेढ़ होइगा बाटे, उ पेखन बनाए बाटे, हम सबही नखरहाल हैं। और तोहरे सबही धन्ना सेठिन बनत हो। अरे जिज्जी, का होई गवा? दादा इतना भीड़ लगाए हो रोडवा पाए, का होई गवा सुखे? का बताई हमार बहिनी, ओहे पिंकिया जाए दौरी दौरी गए, हम तो रोटी आटा सानत रहन है, रोटी बनावत है, चूल बारे रहन है। बताए कि बड़की अम्मा हो, केहू मारत बाय उनका लल्लू का। दौरी दौरी आए बहिनी, देखित है नहीं, बतावा, हमरे नाती के बार पकड़ के झोंटा उखाड़त रहे सुखे। इनके ये अख्तियार बढ़ गए बाय। आज तक का हम केहू गधारन के हाथ ना उठाए, ना केहू टोला पड़ोसी में केहू बताई दे कि आज हमरे नाती का, हमरे बेटवा का हाथ उठाए हैं नहीं है। हाँ, भले को डांट देई और रहना ले जाई दई देई, लेकिन हम केहू का हाथ ना उठाए हैं। आ इनके दिया खती है बहिनी, ये हमरे नाती के मार डावत रहे, अगर आज बतावे न गए होते, तो अधमरा कह के छोड़ते ये। मान लिया दोनों गदहरा हुए, सब में गदहरे में हुआ था लड़ाई झगड़ा, इनका हमें वरहाना दिए के रहा ना कि हाँ, तहार नाती ऐसे करत बा, का कैसे। नाही, नाही सुखे, ई तो गलत किहा तू। आ पहिले सबसे तोहे बताइ देक रहा ना बड़की जिज्जी घरे कि हाँ ऐसे ऐसे बात है, आखिर तोहे हाथ नाहीं उठावे के रहा। तू सयान है, गदहारा गदहारा में हाथ उठाइ ले, ओकर दूसर बात ही बाय। ललका भौजी, हम मानित हन तहार बात कि इतनी गलती बा, चला हमका हाथ ना उठावे के रहा। मुला ई बतावा, जब दोनों जने लपटियान है, ओके हाथ पकड़ के एकदम ऐंठ दीन, देखत यह हाथ ना कर पावत है नीचे। अब ई कैसे कैसे हमें डॉक्टरिंग करावे के पड़े। तो वही हमरे लाग रही गुस्सा, वही गुस्सा में बार बार नाइन वचन है, वैसे किंची पकड़ के जुल्फी हम कहन, "मरबी हमरे बेटवा का?" इहे इतना कहन है, वतने पे ये आइके परिन भौजी, और एकदम तड़तड़ाए लागिन हमरे ऊपर। अब बताओ, अगर तुहिन अगर हमरे जगह पे होतिउ तो तोहरे गुस्सा ना आवत? हाँ सुखे, उ तो बतिया हइये बाय। मुला बड़की जिज्जू गलत नाय बाटिन, मानित हन केतनो, लेकिन जौन है न तुहिन ज्यादा गलत है और न जिज्जिन गलत है। भाई बका आपन सुलह कइ लियो दोनों जने, अपने अपने गदहारन का समझाइ लियो कि न लड़े झगड़े। आ इनका का हो, ये तो आज लड़े, अब्बे 1 घंटा बाद फिर अब्बे एक होइ जइहैं। चल रे खेला जाए, चल। जानत है गदहारा गदहारा में बोले नाहीं चाहिए। हाँ, हाथ ऐंठ दिहे है, तो अब भाई ओके डॉक्टर देखवाइन के परे। अब बड़की जिज्जी या तो दइ दे 200-400 रुपया, आपन कराइ लिए दवाई भाई। काहे दइ दी, काहे दइ दी? हमरे अफराध बाय, पैसा के पेड़ लाग बाय, आय? या हमरे नातिन नाहीं मारिन, ये जौन बड़ा अपना आवा है, दूध का धुला बना है। देखियो ललका भौजी, देखियो, इनका जबरदस्ती वाली बात रहत है हरदम, हरदम या ऐंठे रहत ही। इनके कहूँ यकराई ना जाए, जानियो। अब न दइहें तो का हम अपने बेटउन क दवाइये न कराउब? मुला फिर आगे तय समझे रहिहैं भाई। हाँ, हमें जौन समझे के बा हम समझ ले हैं। अब हमें और ज्यादा समझावे के कोशिश न करा, ठीक है? पापा, बहुत पिरात बा अतवा। हमका डॉक्टर लगे लाई तला। अच्छा सुखे हे, गदहारा का हाथ पिरात बा जाने ना। अब दिए बड़की जिज्जी या ना दिए, जाओ तू दवाई पानी कराओ भैया, ठीक है? अब बादी में आपन सुलह करत रहो, ठीक है? लड़े झगड़त रहो वैसन, लेकिन अबहीं एका लौंडा क लेके जाओ तू, जल्दी जाओ। चल बेटा, आओ, कनिया ले लिया, आओ, कनिया लेके तो चली। हे भगवान, जे जैसे करे वैसे उ भोगे। अगर हम गलत करे हैं तो हम भोगब, और जैसे मनई पानी पी लियत है ना, ओका भगवान देखत है। हाँ, हाँ, ऐसे सराप, ऐसे दिन रतिया सराप, तोहरे सरापे से कुछ न हुए। जब तक भगवान न बिगड़िए हमार, तब तक कुछ न बिगड़े। तोहरे सरापे से कुछ हुए? हमें बड़की अम्मा बतावे गए रहने, नहीं तो लल्लू खूब मारा जाते। बहुत मारत रहे सुख के ताता। पता के झूठ बोलत रहे कि हम नहीं मारे ना। फुरे ललका, अगर पिंकिया न बतावे गए हुआ था ना तो हम जानी न पाइत, जानी बहिनी। अब बतावा, इनसे बड़ा हुए उनके बेटवा, वो नटऊ भटऊ के जौन है उनके जोर जांगर भै अपने नाय मारिन हुए, इतना रोत रहा, मखाए मखाए रोवे। अच्छा हे हमार जिज्जी, जौन होइगे तौन होइगे, अब गदहा के लेके जा जानियो, देखा कहूँ चोट वोट लाग हो तो किंची हरदी और कड़ुआ तेल गरमाए के बांध दियो, और नहीं कुछ वस लाग हो तो मूव ओका मल दियो, ट्यूब रखे हुआ तो जानियो। और हाँ, और एक गिलास दूध में, गरमे दूध में हरदी डाल के दे दियो, मान लिया कहूँ लाग गा हुए, सयाने का हाथ जनबे करत हू लोहा हुआ था, कहूँ खून ऊन जम गा हुए तो वो जमे ना दे। ठीक है जिज्जी, जा। तुहिन से हम अघान हैं, तुहिन से कि लहटा भरे के हयो, कहबे कहीं मुहारे खेल, लेकिन तू ना बहबा बारी होई गा हयो। वही घरे, वही घरे, बिना उनके लगे खेले, बिना ओकरे लगे जाए, माने नहीं लौंडा। कई बार मार खाए बाई, लेकिन ई दहिजरा का पूत, ई सुने ना हमार। एक जनी इनके महतारा हईन, वो पैदा कई के खाली छोड़ देही हईन। और गदहरा कहाँ जात बाय, कहाँ आवत बाय, करे लगे उठत बैठत बाय, ओके कौनो चिंता फिकिर नाही बाय। खाली उहे दिन भर लाली लिपस्टिक उहे पोते और झारे बांधे बैठी रहे, उहे हरदम मोबाइल चलइहैं, रील बनइहैं, उहे ठीक क्या भरे के बाटे, वका ना से पखिए पइहैं, बिना सेन पखिए इतना बड़ा होई जात ही। हेलो, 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 मैं हूँ डोरेमोन। तो बताओ मेरे दोस्तों, आज की वीडियो अच्छी लगी कि नहीं? अगर अच्छी लगी हो तो लाइक, शेयर एंड कमेंट जरूर करना, और हाँ, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कर लेना। बहुत बहुत धन्यवाद दोस्तों। तो मैं चलता हूँ और आता हूँ अगली वीडियो में। तब तक के लिए आप लोग अपना ध्यान रखना।